अरे जीजी, तू सबेरे सबेरे का बात है, केस दौरिया मूड़े पे लइके टहरत हू जीजी? अरे ललकी, का बताई, जात रहे बथुआ के साग खोटे, त हम कहे कि तहूँ के लियाए चली। इहे त बहिनी सीजन है रच के खाए पिए के बथुआ के साग पात। अरे जीजी, का बताई, हम त जात रहे पनीर के सब्जी बनवई। हमरे इन कहत हन कि मटर पनीर सब्जी बनाई ना वा, खूब बढ़िया चुटकारई। तोहूँ भी लानू, गजब करत हू। अरे पनीर सनीर त चाहे जब मन करे तब लियावा, बनाई के खाई ले। अब बथुआ साग पात जानत हू सीजन वाली चीज है, कवन रोज रोज मिलत है? पनीर है त बाजार से जाबू तू खरीद के लई अउबू, आ चाहे जब मन करे तब बनाई लेबू। बथुआ हेरे न पउबू तू, इहे जान लब हेरे। इहे सीजन है बहिनी, खाई पी ले। आ पनीर का है, संझक बनाई लू पनीर। हाँ जीजी, बतिया त तू सहीन कहत हू। अरे बहिनी, चला साग खोट लियावा, आ खूब बढ़िया से ओका भूज के, लहसुन मरचा से फोरन दई के खूब बढ़िया से चुटकारई भूज के खा, भाते के साथे बहुत निक लागे। हाँ जीजी, बात त तू सहीन कहत हू। चलत ही हमहू चली साग खोट लियाई, आ पनीर है संझक बनाई देब। हमरे बूढ़ऊ बहुत पसंद रहत है। बूढ़ऊ साग पात पाई जाथिन ना, तो खूब हचक के खाई लेथिन, इहे जानी ला। तब का, बूढ़ पुरनिया मनइन के एधनई कुल त अच्छा लागत है। अब बनाई के दई देबू तो खूब खुशी होइ जाइहीं, इहे जानी ला। हाँ जीजी, सही तो कहत हू। अच्छा, ई खड़ी रहा, हमहू जाई अपन टोकरिया लेत आई, तब चली। हाँ, हाँ, जो हाली से लेत आओ। चला जीजी, चली। चला, बढ़िया बा, हाली हाली। ए जीजी, कहूँ देखू सगवा बढ़िया भावा के खेते ओते में? हाँ बहिनी, देखे तबे त कहत ही, वह दहचन्नी खेतवा में खूब बढ़िया बढ़िया साग ऐसे कलपा बाटे, खूब निक निक। उजरकी बथुआ है बहिनी, उजरकी, ललकी ना होई। आ फुलान उलान ना, वैसे नान नान बाटे, खूब बतिये बहुत निक लागे है, जान लो का अगर बनाई लेबू त। अब जीजी तोहइन देखे होबू जहाँ होए बढ़िया, हम तो देखे ना यही। अब तोहइन लियाए चलबू जहाँ। हाँ, हाँ, हमहिन लियाए चलब, चला, हम बतावत ही ना। अरे जीजी, काहे खड़ी होइ गऊ? अरे दखिनहिया के घर आइ गए, अब हम सोचत ही दखिनहिया के लियाए चली अपने साथे, उहो चले साग खोट लियाए हमरे से एक साथे। हाँ जीजी, बोलाए ले, बोलाए ले दखिनहा, चला चले साग खोटे आवे। ए दखिनहा, दखिनहा हो। अरे बड़की जीजी, ललका जीजी, तू दोनों जनी कहाँ जवाई बाटे टोली टोकरी लई लई? अरे दखिनाही, जात रहे साग खोटे, त हम कहे कि तोहू के बुलाए लई, तोहू चले चलतू साग खोटियो तू। का कहत हो जीजी तोहू? हम कहाँ कतहु जाइत है? हमरे बुढ़िया के जानते ही हो तू। का तोहरे बुढ़िया के जानते ही बहिनी हम? इहे जान लो जीजी, हमका दुआरे मुहारे तक ना निकरे देत हमार बुढ़िया। साग का खोटब? अरे जब नई नौसर रहू तब त रोकबइन भइन तोहका। अब चार लड़के के माई होइ गई हो, तोहका हरकत हइन, दुआरे मुहारे नाई निकरे देत हइन। जब नई नौसर रहू तब त गऊ कुल खेत खरिहान खाँची आऊ। अब पुरान धुरान भई हो त कहत हो दुआरे मुहारे नाई निकरे देत है बुढ़िया। चुप मार के चला, जान गयो कि नाई? हमरे केहू साग भाग नाई खात, बड़की जिज्जी। हम जात रहे तनी सब्जी उब्जी बनवई, निमोना। हमरे कलुआ के पापा कहत हन कि मटर उटर होए त निमोना के सब्जी बनाए डाला, त उहे जात रहे जिज्जी, निमोना के सब्जी बनवई। अरे निमोना छोड़ा, चला साग खोट लियावा, आ तोहार बुढ़िया अगर साग पाई जाए ना तो खुश होइ जाए। जवन कहा तो बुढ़िया बिगड़त ना, बुढ़िया बिगड़े ना तब खुश होइ जाए तोहरे ऊपर। आ तोहरे कल्लू के पापो खाई खूब साग सपक के। चलू लई आओ, खूब बढ़िया से धोई के, काट के, खूब बढ़िया लहसुन मरचा के फोरन दई के, खूब ऐसे चुटकारे बनाई दू। हाँ दखिनाही, चल तू ना, काहे बहानाबाजी करत हू? साथे रहबू त रच के बोलो बतियाई लिया जाए और सागो खोटाई जाए। ठीक बा हमार जिज्जी, चला हम टोकरिया जाए लेत आई तब चली। चला जिज्जी, चला। बड़की जिज्जी, यह खेते में तो साग खूब बढ़िया भई बाटे। हाँ जिज्जी, बहुत बढ़िया बढ़िया साग भवा बा खेते में। चला हाली हाली उतार लेत जा, तब चली घरे। बड़की जिज्जी, ई बतावा, तू सगवा कैसे बनावत हू? देखा, सबके अलग अलग तरीका होत है बनवई के। बतावा जिज्जी, कैसे बनावत हू तू? पहिले हम ओका खूब बढ़िया से काट के, धोइ के, फिर कराही में बैठाइ देइत है। जब बैठाइ देइत है, खूब बढ़िया से पानी निकरि जात है। जब साग खूब बढ़िया गलि जात है, कुल पानी छोड़ देत है। खूब बढ़िया जब भरभराइ के चुरि जाए, साग खूब बढ़िया होइ जाए, तो ओका हम निकार लेइत है। फिर लहसुन, मरचा, तोहे अगर खात हो तो कोहड़ौरी, एधन के तड़का दइ के खूब बढ़िया से और खूब बढ़िया के भूज ले सरसों के तेले में। सरसों के तेले में खूब बढ़िया से जब कराही धरे लागे तब बंद कइ दे। अपने स्वाद के अनुसार नमक डाल दे ओम्मे। और खूब बढ़िया से जब कराही पकड़े लागे तो चलावत चलावत फिर बंद कइ दे। जहिया पानी खूब मरि जाए, पानी रच्चौ रहि ना जाए, तब खूब बहुत बढ़िया सोन्हात है। और घरे के जना गील गील भात रहबे करत है, गरम गरम ताजा ताजा भात, उही भाते से साग लगाई लगाई खा। आहा हा हा हा। उही पे के त मुरई रहे, आ कि त मरचा के अचार, खूब बढ़िया लागत है बहिनी, का बताई हम। अरे जिज्जी, जैसे बताओ मुँहना में पानी आइ गवा। हाँ जिज्जी, अच्छा चला जा, अब हाली हाली खोट ले जा, तब चली, तब घरे बनाई। हे जिज्जी, एक गाना ना गा तू ना। हाँ जिज्जी, गाइ दे तू तो हाली हाली सोहराइ जात हमरो सभे के। ठीक है बहिनी, गावत ही तब। बलम मोर रसिया, बलम मोर रसिया, बलम मोर रसिया, बलम मोर रसिया। रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया। लइके गवनवा चला गए सहरिया, लइके गवनवा चला गए सहरिया। कबहु न फेरे नजर हमरी ओरिया, कबहु न फेरे नजर हमरी ओरिया। कैसे सुनाई सखी आपन विपतिया, कैसे सुनाई सखी आपन विपतिया। रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया। होली दिवाली कबहु नहीं आवे, होली दिवाली कबहु नहीं आवे। सैया बेदर्दी हो बहुते सतावे, सैया बेदर्दी हो बहुते सतावे। सखी हो मिल गए बलम निरमोहिया, सखी हो मिल गए बलम निरमोहिया। रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया। सासु ननदिया सब बोलिया सुनावे, सासु ननदिया सब बोलिया सुनावे। कहि के बझनिया वही हमके बोलावे, कहि के बझनिया वही हमके बोलावे। यस मन करे लगाई लई फसिया, यस मन करे लगाई लई फसिया। रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया। बलम मोर रसिया, बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया, रखे सवतिनिया बलम मोर रसिया।